अरे चाचा, आपो लाइक कइ द्या हो, जौन देखता। केसिया भी झार लेनी, पहन लेनी साड़ी। त का हाल बा भइया लोग, देख सकत हा, आज आए बाटी हमसे घूमइ अपने पुले पे। देखा या, चाचा जी बैठे हैं हमरे, आवा लगे चलते हैं इनके। हाँ, कुछ कहा चाहते हैं? नमस्कार, ये हमारे अमन भाई हैं, ये ब्लॉगिंग बना रहे हैं, इनका ज़्यादा से ज़्यादा लाइक करें और सब्सक्राइब कर दें और शेयर करें वीडियो को। और शेयर कर दें भैया आप लोग, और चैनल को फॉलो भी कर लें, ताकि ऐसे ऐसे नए वीडियो आते रहेंगे आपके पास। भैया, ये देखिए, हमारे गांव का पुल है। ओवर ब्रिज नाई है गाइस, ये पुल ही है, पुल ही है। अरे चाचा, आपो लाइक कइ द्या हो, जौन देखता। केसिया भी झार लेनी, पहन लेनी साड़ी, लाल। चाचा, कइ द्या हो लाइक। और चाची जौन देखत रहो दिन वीडियो हमार, हम देखे रहे तोका लाइक कइ दो कहत ही। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? अरे चाची, लाइक कइ द्या हो, गदेला कहत है कम से कम इतना दिन से। वन जन दुकानी पे मिली रही चाची। हाँ चाची, मिली रहो, आप देखे रहे हम सब। देखे? लाइक कइ द्या चाची। लाइक के देखत ही तोका, हम देखत ही, लाइक न करबू भाई। कइ द्या चाची, कइ द्या, गदेला कहत है कब से। पुरहिया में यहाँ नरेगा लाग रहा। आज देखा, नवा नवा मनई आए, नवा नवा देखा। आज घरे बहुरहिया नरेगा लाग रहा भाई ने। देखा भाई, बहुत दिन से काम करत ही, पैसा जिन अटकाया भाई, जाने? पैसा एको रुपया मिले नाई बाटे अबे। बहुत मजा आ रही यार। जवन फरुआ मारत रहे, माटी न उठत रही थी। का बात करे? हाँ। बाटी पकइल बा ऐसन कढ़ाई। यार, ऐसे कस के मारी, ऊपर ही रह जाए। नहीं। रहा है 15-20 किलो के। भाई, फरुआ जान लग पतरहवा वाला रहा, जवन मारी फरुआ सर, उठता ही नहीं रहा, हरियर माटी एकदम। हरियर, हरियर? हाँ। हो यार। अब हे झुरात ना जौन जल खुमिए। अरे, एकर बारे में कुछ बोले नहीं है। 2 किलो डाई डाल दे, 3 किलो पोटास। झुराई जाए, फट से झुराई। हाँ। कैसे? हाँ। जानता है, मछरी मारे वाले को बोला दे, डाई, यूरिया, पोटास लेके आवे, एक एक बोरा। हाँ। हाँ, बढ़िया से का फेंट ओट दे, तब झुराए, ना झुराए उराए नहीं। अच्छा। हाँ। खूब मजा आवता है ब्लॉग में गाइस, आप सबको जानते हैं। ला फिर इधर ही देख ले। अरे का यार भैया, फॉलो कइ दे भाई, ना हो के रच के चमकाई दे, ई लौंडा के का। सब्सक्राइब, लाइक, शेयर कुल कइ दे, कइ दे, कुल दबाए सारे। कुल चैनलवा दबाई द्या हो। ईटा लग दबावा, ईटा लग। पाया धई दबाई द्या का तुम। ए, नौक दबाई दिए भैया। गाँव नजारा है, देख ले गाइस। कितना बढ़िया नजारा है। बहुत जल्दी वीडियो आए हमारे से कम। देखा, ई गाँव का नजारा हमरे कितना बढ़िया, ई सब जो ना, देखा, बढ़िया रे कितना दादा रे बढ़िया है, दादा। जल खुम्मी और खुम्मी जाग है, बबुरा है, सबुरा है, जाम दादा है। रे दादा, यही है गाँव का नजारा। गजब और भैया। कौन नजारा लेवा? गजब भैया। इतना बढ़िया वातावरण शहरवा में ना मिलत हो महाराज। अरे यार, हमरे है ना? घर में सब इतना बढ़िया, इतना ठंडा, देखा था, गजब का मौसम बा। गजब। महाराज। लसेदार एकदम। रसेदार ले आ फिर। एकदम लसेदार ठंडा की। लुटपुटा रही बुनिया मिल जाई। कूलर लगा है चारों कैती, नहरा फहरन सब। देखता हो। एक चाचा और आवत हैं पीछे, देखा चाचा, मेलवा में छोड़ दे राजा। गर्मी। चाचा हो। कुछ बोला, चाचा। कुछ बोला चाचा। चाचा हो, मेलवा में छोड़ दे रहा जवन हमें। चाचा, ए चाचा, बोलता ही नहीं है। चाचा। खाई ले लड़कियों हमार जलेबी। मेलवा में छोड़ दे रहा चाचा।